इतनी मनमानी ये सब बाटिन, समोसा मंगाई मंगाई आ डस्टबिनी में नाए हैं। देखा, इनकर सब मन बढ़ गए। हे कलुटी, गोरकी रे। का अम्मा, का चिल्लात हऊ? ई के समोसा मंगाए रहा? हे अम्मा, हम ना जानित। के मंगाए रहा गोरकी? अम्मा। हम नहीं जानित। जल्दी जल्दी बताओ, जल्दी जल्दी बताओ। ए अम्मा, हाँ? सही कहत है, हम ना जानित। एनहीं मंगाए रहे लागत बा। हम नहीं बोलत हऊ? हम नहीं मंगाए रहे, एनहीं मंगाए होई। चुप रहा छोटका, झूठ बोलत हऊ, तोही मला मंगाए रहू। अरे हमरे ऊपर का नाम डालो, तो हम मंगइबे नहीं की। अच्छा। पता नहीं के लिए ऐसे ही। ना बोलबू जल्दी। एने धीरे से मारू, का बोला ही मार गाल लाल होई के मार दू, हम नहीं मंगाए रहे तब। तू आग लगावा, तू इतना जोर से मऊ मारी ना, लगा है ना मऊ। हाँ, एक तो हमें हरदम कलूटी कहियो करे बात झूठे सूठे कहिए, समोसा हम मंगाए हैं। हम नहीं मंगाए हैं, हम नहीं जाने तोने। जल्दी जल्दी भागी जा, तो बैठा। जल्दी एक समोसा के निशान निकाला। अबे और मरबू का? हाँ, और मारब। अरे हम ना मंगाए, सही बोलत है, नहीं मंगाए होंगे, झूठ बोलत है ने। हम नहीं मंगाए छोटका, तू मंगाए हो जानो। हमार दुल्हा बाजारे ना जात है। तो हमार दुल्हा जाते का बाजारे? तू खुदे कंजूस बाटे। तू जाना, तोहर काम जाने, हम नहीं मंगाए है। ए नहीं देखा है, नहीं बहुत चपर चपर बोलत ही, नहीं खाए के मन करत है, नहीं मंगाए होंगे, झूठ बोलत है, हमें फंसावत है। अम्मा का ताकत हवे, नहीं मंगाए रहीन। काहे झूठ बोलत हउआ? हमें तेजी से मारे हवे ना, धीरे, जब तेजी से मारबू तब ये बताइए। भतारस मंगाई मंगा समोसा खात हऊ, समोसा खात हऊ। तोहार मन बढ़ गया बा। हम मारब, हम नहीं मंगाए रहे, हम मारब। इतनी बड़ी महल बने जाए, समोसा खाए, चाट खाए के, तब तू बने के में टहरबू। बड़े हिफाजत से बनी भी इतनी बड़ी महल। हम रोज अम्मा चटनी चावल खाई थे, कुछ नहीं मंगाई तो गाई। हाँ। ए नहीं मंगाई खात ही। हाँ, मंगाए रहे, हमसे गलती हुई कि हम ना मंगाई। तोहार भतार बहुत मनमानी होई गे बा। समोसा खियावता, आवत हन त हमसे पूछित है। निकला, उठा, भागा, भागा यहाँ से। जात है अम्मा, विश्वास होई ने। हम चलत है, उनसे सबसे मिलित है। लिया लिया समोसा चाट खियावत हन। का बताई भगवान, हमेशा कामइ काम करवावत रहत है, जहाँ कहाँ कामइ कामइ बा, नहीं तू दबान बाटा हो। तू फिर आ गया हमरे लगे, का हुआ? का लेहे हाथ आई खिया दे, तू पानी वानी पिए देखा थया, बेटवा इतना मनमानी भा, तोहरो जी पाँच हाथ एक भाई जाता। हाँ। देखा था, समोसा लिया लिया डस्टबिनी में ना आए हैं, जवन खाएन खाएन, इतना आजादी मनाए हाँ, बहुत बढ़िया बात है। हट जा। एक ही खाए लेते रह, एक और खाए दे। झुंझुआत रहते ताई। ई डस्टबिनिये में ना आए हैं, डस्टबिनिये में जाए, लेकिन जे लिया आए होए, आज उही से हम मन का करब। अच्छा, हाँ। रात के दे दे तू तनिक तोड़ के बहुत। हे, हे, कहाँ गा रहा? खड़ा यार आवा। का रे माई, कतौ ना गा रहे। कहाँ गा रहा? काव लेहे हा, देखी? बाजारे गा रहे माई, वैसे तनी। तो काव लेहे हा या? कुछ ना ले माई। ए, ई का हा, देखी? कुछ ना रे माई। अरे, अरे, या देखत त है, रुका। कुछ ना हो, कुछ ना हो, का करबे तैं? छोड़बा? जाने देते कन्ने का झोला झंडारी तहूँ झारत रहा थे केहू का। तोहरा मन काफी बढ़ गया बा। ये देखत है आया, लिपस्टिक लिया आए हैं, देख ले। तब का भा? कैसे, कहाँ पैसा पाया है? ए, कहाँ पैसा पाया है? कतौ ना पाए माई, दोस्त दे रहा पैसा। दोस्त दे रहा? कवन दोस्त दे रहा? कहाँ से लिया है? उ माई 2 किलो गेहूं बेचे रहे। बहुत तोहार मन बढ़ गया बा, बहुत तोहार मन जे बढ़ मार, जे मार, काजने काहे मारत रहत है हमेशा? काहे न मारी? गेहूं बेच के लिपस्टिक लिया आई बा। माई का हो ना, ओकर एक महीना से ओठ जुरात रहा। लिपस्टिक बिना बहुत काज कर, हाँ? लिपस्टिक बिना बहुत जी काज मार कर, अपना हाँ? गदेला है, तै तो काजने का हमेशा मारत रहत है। दे लिपस्टिक ये दे माई। दे दे ओके। दे देबा, दे देबा लिपस्टिक ये। दे माई, कैसो कैसो लेके आए, दे दे। नहीं ना देबे। हम ना बेचब गहूं, दे। नहीं ना देब। तोहर सबके मन बढ़ के बाटे। भाग यहाँ से, भाग, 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 अच्छा, भाग, समोसवा भाग, रच के भाग। दे दे रे, समोसवा रच के भाग। दे दे। क्यों ना दे? रच के दन देते हैं। पानी पी ले, कब्बे से काम करता ही। इतनी बड़ी महल के सपना देखा था टहरे बिना। जीभ इतनी बड़ी बाटे, अपने थोड़ा बना था। अरे मर जाए जीव तो हाँ? का खाए घेव रे? जहाँ से आवत बाटे है, बड़े ही कृपाना से आवत है। अरे तू ही सब करती नहीं है, हमका सबे खाए बरे तू मारत या, रच के समोसा है तू देत ना आ सकत या। देखा लाई के भागी यहाँ गजा बकेल लाई। इतना निर्घट मेहरारू बा भैया, ऐसे हम बस सबे तंग आ चुका था। कुछ खाई ना देत बा, जब समोसा, समोसा आए, वो अकेला ही लेके भाग गई। देखा रच के मांगत रहे, हमके रच के तोड़ के दे दे, तब ना देत, बस काम करत रहा, काम करत रहा। हमरे बेटवा पतोहिन के बहुत मन बढ़ गे बा। इन्हें अब ना सुधरी, इन्हें डंडा सुधरी ही। का हो, तोय का घट गया? अम्मा, खाना में का बनी? जा दाल चावल डाल दा, और का बनी? कै कटोरी डाली? एक कटोरी डाल दा। एक कटोरी में तो सब पाँचे लोग खइहैं, छह जने कैसे खइहैं? तो तू वैसे ही रह जाओ, पानी पी के सोई जाओ। हम ऐसे रह जाबे? हाँ, जा। बहुत मन बढ़ी गे बा। ई बुढ़िया ना एक नंबर का कंजूस बाटे। जब देखा तब अपना त खाए खाए के मोटान बाटे, हमें कहता कि पानी पी के जी ले। हम त खुदे एक त झिमिरकी बस बाटी, ऊपर से माई बाप हमके एक तो लुगा दे बाटे, ढंग से पहन लेते, इनका देना रहत ना त हमें लागत कि उही कोने में हमें हेरियाए रहतीन। चली, फोन लगाई दे दुकान मालिक के। हेलो। हाँ, हेलो। हाँ, प्रणाम मालिक। दादी, प्रणाम। हाँ, खुश रहा भैया, तनकी सामान गिरावे के रहा। का भा, कितना सामान चाही? चार टाली बालू। हाँ। और सरिया। और? गिट्टी। और? गिराए दे भैया, दूसरका तल्ला ताने के बा। अच्छा। हाँ, हाँ। बड़ा विकास करत यहाँ दादी तू त। हाँ भैया, हाँ। ठीक बा, पहुँच जाए सुबेरे न। ठीक है, ठीक है। ठीक बा। सुबेरे भेज दिया, एकरे बाद हम पैसा भेजवाए देब। ठीक, ठीक बा दादी। चला, ठीक है, चला रखा। हमरे लड़कियन के चलाई ने महल से मड़ई बनाई दे, हमें भिखार बनाई दे ही। कटोरा लेके चला, हम रोडे रोडे भीख मांगा। बाहर लड़किया। का माई? का हो? का बोलत है? का हरदम बरबरात रहत है? का बरबरात रही था? ये सोचत है दूसरका तलवा तनवाई दे। माई, 1000 रुपया हमें दे दे, मैं ससुआरी जा, हमरे सड़ुआनी बियाह परा बा। तोहार डिमांड है, आई गया। फालतू ना आई। ई पहले है जौन ना ठीक बा, ई दुनू साफ कइ आवा। अरे माई, तो पुरान हो, फटा पुरान हो, ना ठीक बा। चुप रहो। वही रेह बाटे लिया के साफ कइ ना, 5 रुपया हम देब, ले जाके प्रेस कराए, पाइप चला जो। इससे ज्यादा डिमांड जिन कर, समझे? तो मैं नया कपड़ा लेने पैसे ना देबे? ना। जो हट जो, हमरे लगे जो हट, हट जो, भाग। तो बुढ़िया ते मार जो, हम जात है। ताई मार जो। इन्हन के मन बढ़ के बाटे है। चली देखी कलूटी और गोरकी का करत हइन। अब आ कहे है एक कटोरी ना आवे के, दुई कटोरी ना आए के, साउन के धई देई, चाहे खीस हो चाहे खराब हो, इन्हन के तनिको खियाल बा के थौके। दुल्हनिया खाना लियाई? हाँ, लियावत ही अम्मा। पता नहीं कहाँ बाजी रहा तू, इतना लेट होई, कब से बैठी है। ला अम्मा, तू खाए ला, सब जने के दे चुकी है, सब जने खाए बे हैं। सब खाए से ने? हाँ, सब खाए बे हैं, तो खाए ला। ठीक है, जा। बतावा, इतना खाना त हमें लियाइबे, त कितना खाना अपना बिना धरे होए, इतना कम से कम धरे होए। आज एक टिफिन बताए रहे, बिहान से आधी टिफिन बताई। ना तो इन्हन हमार घर उजाड़ ही नहीं है। लेके चली पहले देखी तो। का रे मधुरिया, कैसन रोवत है रे? कुछ तकलीफ बा का? का बताई तकलीफ? अरे बताइबे न त जानब कैसे, बताओ। का बताई, तोहरे माई के चक्कर में आज हमें पानी पी के सोवे के पड़त है, बतावा। पानी पी के सोवे के पड़त है? हाँ, पाँच जने के खाना दे दे है और हम ही भूखी रही गए, खानुआ नाई बचा बाटे। तो धई लेके चाहे तोहे अपना के। अब हम अपने के धई लेबे तो पाँच जने भूखे रह जाएंगे ना। हमरे भूख लगी बाटे। अच्छा रुक जो, हम कुछ व्यवस्था करत है तोरे लिए। हाँ, कुछ कर व्यवस्था। काल जवन समोसवा आए रहा, माई कहा है कि ले जात है बसवारी में डार देब, तोहने खाए न देब। कहाँ फेंकेस बसवारी में, त हम आइ गए। अगर मिल जात त काम होइ जात। अरे यह गिरा बा। सही त देखात बा। चली दे दे, इहे खाई ले, जना कहा कि कुकुर उकुर ना छुएन। पता नहीं का व्यवस्था करत होइहैं। अपने नैहरे में इतनी मोटान रही, इतनी सुंदर लागत रही, जब से यहाँ आई एकदम से हम पतील होइ गया है, 6 किलो वजन घटी गया हमार। कहो डार्लिंग। आई गए? हाँ, आए तो गए। का लिया है आप? समोसा हो, जवन ओहि दिनवा माई तोहे से बिगड़त ना रही, हाँ। उहे उठाए के धई दे रही खोपे पे। तो कहे 2 दिन समोसा हो पुरान चले कि नहीं चले? दुइ दिन का समोसा? हाँ, खाए ले कुछ भा ना अम्मा। भूख के नाते जान निकरत था, दुइ दिन का 5 दिन समोसवा में चली। अच्छा, खाए लेबे? हाँ, खाए लेबे। अब एक हम बात सोचत हई। हाँ। तोके लिया के चलत हई परदेस। हाँ। वहीं तहूँ रहो, हमहूँ रही, कुछ तैं करबे, कुछ हम करब, ढेर रुपया को लियाए। हाँ, तार माई इतना कंजूस काहे है, हमरी ना समझ, हमार लोग का खनो ना ठीक से देती। तो हमारा ही थोड़ा बबुआ तो रहता था, जब बाबू रहता था, तो हम तू का है, हम तो तू बेटवा पतोह है। हाँ, लेकिन ऐसे ना करे, चाहे तू हमके परदेस लिया के चला। चल, हम पक्का हम खाए लेती, चला। ठीक हो। आवा। The next day. आज ट्रैक्टर बोले है लेके आवे भी ना, अबे तक माल ना गिरायन। देखी लड़के कोई हर वक्त ना किहन, 2, 2 4, 2 6, 2 8। ए माई। का भा? बड़ी तेज लैटरिन लगा रहा रे, जाई न पाई। तनिके लैटरिन के चबिये देती ही बैठ जाइत। हट के चला जाया। पेटवे में हो जाए दे रे। भाग यहाँ से। जो उसरे में। इतना बड़ा उसर छूटा बाटा है, चाबी ले थान। ओह, ना पहुँच पाई, पगलान है। ना पहुँच पाई, भाग, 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 डंडलिया उस पर का। ए माई, हम साफ कह दे, पानी वानी मार दे, बन नहीं ला। नहीं, नहीं, इतना महंग हार्पिक आवत है, वहाँ से कमाई लिया है, धई दे है, रोज आए हार्पिक और खरीद के अभी हो जाए। हाँ, हाँ, जा, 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 हो जाए। और माई दे दे रे। ना देब, ना देब, ना देब। अरे। हट के जाओ, भाग, भाग यहाँ से, हम यहीं हटब। पर अभी भागी सरवा नहीं थी, हो जाए रे माई, रे माई। अम्मा! का है रे? यह बाटू? हाँ। हम कहे चली सबेरे खाना बनाई ले, हाँ। 5 बज गए, जौने 7-8 बजे सोवाई हो जाए। अम्मा बताओ काऊ बनाई, दाल बनाई, भात बनाई, सब्जी रोटी काऊ बनाई, और कितना बनाई? कुछ जिन बनाओ। काहे अम्मा? दुई कटोरी, चल हम चलत हई। दुई कटोरी आटा पोई ना, उहे नमक रोटी दे दी, दू दुए रोटी दी। कहो अम्मा, 10 मनई दू दू रोटी खाइए, रतिया त गाटर पटिया गिनी है। छच्चू मर, चल बहस जिन कर, चल। चला, तू जैसे कहबू वैसे बना। चल, हम देत हई ने। अबे अटवा देई हम, अबे चल, चल। हमें लिया। दे, हमें अटवा देत हई ने। दम्मा हम खोल देई। हम आन्हर हई क्या ना खोल पाइब? हमके पुरनिया हऊ। हे अम्मा, जल्दी दे, हमार लड़के रोवत हैं। बहुत अकता जिन, रहाला मोर हाँ, आवत हऊ चढ़ी। तोहे पिसा के वही किचन में धई देक चाहे त अलगे रखत हूँ। चढ़ी आवत हऊ इहाँ। ला, लेके जा पोआ। कहो अम्मा, इतने में छह पलवार खाए लेबै? बहस जिन कर, जितना दे उतना चुप मार के लेके चली जावा कर, पोए चुप मार के। अम्मा हो, हम रोटी पोई दे, परोस तू देहु। फिर लगाउन जबान। अच्छा, जात है। खियाई न देही चुप मार के। हमार लागत ना राशन ज्यादा ही खिंचात है। हमार दिमाग लगावे के पड़े कुछ। इन्हन दुनू परदेस भेज देई, तब ये दुनू मलछिनिया रही, करही, खइही, तबे हमार राशन बचे, ना बचे ओचे ना। लड़कन कपड़ा सुखात ना आइबे, कुल गंदा भवा। का ताई है मालकिन? का भा? हमका के धोतिया देवाई देते, एकदम पुरान होइ गई बा। तोहर नाटक चालू? का नाटक चालू रे? पुरान होइ गई बाटे ये, बना है वो, आ ये उहे चुम्मार के पहिरे तो है। कब तक पहिनी? 4 साल तो होइ गए बेटवा के बियाह का भए। वही समधियाने जवन पाए रहे, वो एक कान्हे धइ के टहरत है तोरे सहूरे पे। ना अब तक कहिए फाट गई होत। फाट गई होत? हाँ। तो पहिरे चुप मार के, हम जाब कतौ, कतौ मन्नी करनी में जाब ना, धोती मिले। हाँ। हाँ, लेत आइब तो उहे दे पहिरे चुप मार के। तू कबहू ना सुधरबू बूढ़ा, हमेशा हमका मरनीन करनी के पहिनाबू, तू इतना खतरनाक या ना कि जी पूछा। ई बुढ़वा ना बर्बाद करे के लाग बाटे। जान पर हमरो नहीं अपना पहिरत है, हमरा देहे हन भैया, हमहू वही पहिरत है। सब जने हरदम फरावा बिना नवाई खड़ा है। ले जाई कपड़ा धई देई। ई बुढ़वा जवन बा ना, बन्ने उबिगवा लेती, दुल्हा बनाई चाहत बुढ़ाई दाई। रोज नवा नवा इनका धोती कपड़ा चाहे। The next day. का रे बुढ़िया? का है? तै एकदम कंजूसी नहीं है, हमारे साथे तो कंजूसी करता ही है, लेकिन साथे साथे लड़कवो को एकदम कंजूस कइ देता है। उन्हन का खाए पिए बरे मार डावत है। कवन कंजूसी करत है, बतइबा? अरे, रच के कपड़ा ओढ़ना खरीदे को, हमेशा तै देख के जरत रहबे, जब देखा तब। आ गेहूं जितना, धान जितना होत बा ससुरी, सब वहीं से तै खेते से बेच देते। अब सब बैंके में डावत है, सब बैंके में डावत है। बैंके में ना आए होई त आए रहे मड़इये तरही। कवन महल बन के तैयार भा होत? अरे जब जनवा जहनवा रहे तबे त महलवा में रहब रे बूढ़ा, कि हमार हड़वा ओमे टंगबे? देखत त हई, खात नाहीं है, बिना खाए तू डोलत है, हवा पियत है। त लड़कवन का खइहीं पीहीं, पतोहियवन के त एकदम चुचकी चली जात यहाँ, काहे उन्हन के खाए पिए नाहीं देत है? तू बहुत बोलत है। बहुत नाहीं बोलत है, त एकदम कंजूसी छोड़ दे। बाबू। हाँ भैया। चलत है परदेस। अच्छा। माई। का बेटवा? चलत है, मलकिन के लिया के जात है। तब लिया के चलत है माई। कहाँ जात हया उन्हें लिया के? तू तो जाता ही हया, ठीक है, जा तू चुप मार के, इन्हें माई कहाँ लिया जात है, माधुरी दीक्षित के? माई तनिके जाए न, खाना बनाए खियाए अच्छे से। तोरे खा पी। बोले के सभ्यता ना है, माई तई है कि वो है रे? चुप ही रहा, सजाए तो लेहे हैं माधुरी दीक्षित के, लेके जात हैं, चार पैसा कमाई, एको बचइहीं। अरे माई, खनवा पिनवा बनाए तबे त कमवा दिमकवा लागे। ते पगलो जिन ले जाए त मेहरारू, हमार मेहरारू बहुत सोने खाओ। चुप मार के जाए के बनाए के खाए लेवा करा। नहीं, हम जाबे। हाँ। कहाँ जाबू? बम्बई जाबे, यहाँ हम ना रहबे, हमें नहीं निक लागे। जो दुल्हनिया, जो, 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 जो। हाँ बाबूजी। ना मना बढ़ाई, एको पैसा ना बचाए। ऊपर अबे महला बनवाई है, आई है तोहार बहुत मन बढ़ावा। हम जाए देब का? तू जा चुप मार के, जा, जा। आ देखा, हाथ देत है ना, जाबा हटबा कि ना हटबा? सुधर जा बुढ़िया, एकदम से पगला काहे गई यहाँ तक? चुपई रहा। जा, जा, लड़का बच्चा है, खाई कमाई, तबे तो कुछ मोटाई देखत है, सीख तो होई गए बा। चल रे, चल ते घरे में। नहीं माँ, बाबू लिया जाओ। लिया जा बेटा, लिया जा, लिया। आओ, चल। अरे करे कैसन, हे बुढ़वा नदिया गाला मन एकर बढ़ गया बा। नहीं, देते तक कभी कहा उन्हन करवा का कहे कि ढोटी ना, के मार डावत है। नहीं, ना जाए दे, ना जाए दे। हमें जाए दो। चला, हमें ले आए के देखा? हाँ, चला, चला। देखा? ए, मन बढ़ाए हैं। जा, जा, छोड़, छोड़, जाए, मन बढ़ाए हैं। छोड़, छोड़ दे, कहा था, छोड़, मन बढ़ाए हैं। छोड़ दे, जा दे। देखे, बाबू सुपर होई गई, मेहरारू के हमरे जाए ना देहेस। अब चली 12 घंटा खटी और आए के बाद बनाए बनाए खाई। अब छोड़ दे बुढ़िया, छोड़ दे। नहीं, ना छोड़ा। अरे छोड़ दे, ओका कमाए दे, कम से कम जाए चार पैसा, वो मोटाए घोटाए के। चुप रहा, चुप रहा। नहीं, मुक जाए। नहीं, ना जाए दे। जाए चला घरे में। बुढ़िया काहे पगला गई यहाँ? हे बुढ़वा। हाँ। जब ई चली जाए ना, तो को पैसा वो दे ना, अरे राम बचाए। कुमार जी, छोड़ दे, ओका जाए काहे ना देता है? गिरा जात है, जान ना आइबे। चल घरे में। अरे जा, दे दुल्हन जा। मोटका नदिया गाड़ा का करत बा? उ तो चला ग कमाए, अभी का घर में मेहरे का कितनी ओहू के भेजे चाहत यहाँ का? एकदम से तू पगला गई यहाँ। काहे ना भेजी? मोटका मेहरे के टिकुली देखे घरे में। के का को धंधा करी हम? का भाई, का हो? का बता? का मेहरारू के टिकुली रखावत है बैठ के? जा चमार कमाए, उ चला ग तोहू जा। माई, हमें परदेस जिन भेज। हमार यह जस ओकर बेटवा जिन जा भैया, तू कमा समाए। इनके कंजूसी के तक ई बुढ़वा नदी के गाड़ा आफत मचाए है। बाबू कहा था ना, हमें परदेस जिन भेज। बाबू कहा दे, तू जा कपड़ा ले, लत्ता लग, तैयार हुआ, चला। कपड़ा लत्ता तैयार हुआ, जा। क्या पकड़ा गई है? A few moments later. चला, जा चुम्मा। ले लिया, मैं तो मार डाल सारे का सबका वहीं। ले जा, भेज दे सारे का, कमाए बारे मार डाल। करे माई? बुढ़ाई दाई ना, रहाई ना दे चाहत। परदेस हम जाते, लेकिन हमारे मेहरारू बिना मन न लागे माई, ऐसे जिन कर। हाँ, लिया जा बेटवा, तू अपने मेहरारू के लिया जा, जा। ए अम्मा, हमहू इनके साथे चलब। ज्यादा दिमाग ना खराब होए। चला हो, चल। हमहू लिया चला हो। नाही ना, उन्हें ना जाए कर, तू चुप मार के जाए के कहा था, बुढ़िया मूड ना खराब करा कर हमेशा। जब देखा तब हर बात पे कंजूसी, हर बात पे कंजूसी की। नदी के गाड़ो, बुढ़ाई दे खटिया धर बैठा है। तो का करी हम, खाली बुढ़ौती में हर जोती। उन्होंने जाई कमाइहीं, जब मेहर ले ले जाइहीं, तो का बचाइहीं? तो का करबे, ओकरे मेहरारू तई सेवा पानी करबे, जा, जा, जा भाई, लिया, जा, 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 जा। जाई बाबू? मन ना बढ़ाई। जाथी माई। बुढ़वा को मार के गिराई देबे। चला हो, कहाँ जाबू? ए, अम्मा, चला। हमहू जाबै। ना, हम ना जाए दे। हमहू तोरे जियत में रची बम्बई देख लेई, चला हो। अब देखा। तू कबहू देखे ना, यहाँ जा देख, अब बम्बई में कुल देख लो, कुल घूम जाओ, जा, जा। हाँ, हाँ, बाबू, हमहू ये जा, जा, चाहत है। जा। जाई माई। ई बुढ़वा मार खाए। देते कहे भगवान। बिहान तो है एक रोटी न देब, अगर उ चली जाए त। एक रोटी बिना महा अपार कर दे। हमका रोटी ना चाहे, लेकिन जाए ओकर मन कहा तो घूम टहल ले। कितना एक बुढ़वा हमें पागल बनाई देब रे। तो मैं लिए जाई? दूसर का तल्ला ना बन पाए, मेहर संभारे लगबा। जो भाग, तै भाग। माई भाग। ले जाए रे। नहीं, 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 नहीं। बताया ना, मेहरारू बिना न रह पाइब हम। जे तै कमाए जो। अरे तो लाखे। चलो, चली। चल। चलो, चलो। हे बुढ़वा, हाँ। एक ले जो तै पहुंचो, एक हम पकड़े हैं। हम एका लइ जाते, चल दुल्हनिया, चल, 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 आओ। देखा, हम बुढ़वा रे। हाँ। हम कहा था बेटवा के ले स्टेशन तक छोड़। स्टेशन लिया चल, हम एका लिया, क्या होता है दुल्हनिया के, चल आगे, आगे। चल माई। देखा? का भा? एके लिया जो के हम पकड़े हई। ए, रुका रहा, हम आऊ चल भाई। जा, जा, ए बाबू, जा, हम आऊ जा, जा, जा। रुका रहा। जा, जा। हम जाए न दे। जा, जा। बुढ़ऊ न देख गाड़ू, जाओ के स्टेशन छोड़ के आवा। जाए न दे तू बाबा। नाहीं, न जाए दे। मर जाए रे। हम आऊ जाए, हम आऊ। ओहो, उससे ज्यादा तू ही मरा जात है। अरे मेरी माई जाए दे। अरे राम। अम्मा छोड़ा। अगर बाप बना है या तू? बाप बना, हम जाए ना दे। चल घरे में। अरे चल घरे में। ए, जिन जा तू, जिन जा। चल घरे में। The next day. ए दीदी। का दुलहिन? हमरे ना उनका बड़ी याद आवत हो, चला गा है ना, जैसे हमार मनई नाई लागता। अरे दुलहिन, ई का कहत हऊ? हम तो तोहसे जेठ बड़ी है, लेकिन तब रात भर इतना छपटियाने, इतना छपटियाने, 10-15 साल जौन साथे रही है, अब तो नई नोसर हो, रतिया में निदिया नाई आए। हे दुलहिन, एक ही काम कर तू। हाँ। ओ सब रहन तब बुढ़िए पेटवा जारस, अब चल तू ने भर पेट बनाई जात है और भर पेट खाई जात है। हाँ दीदी, तू सही कहा तू। अब तक हम लोग बस आधा पेट खात रहे, अब हम सबे खूब अपने मनमानी बने बने खावा जाए। और हम जने एक दूनो जने एक हो जावा जाए, बुढ़िया के ना पगलवाए देब एकदम से। अरे बुढ़िया अपन जमाना लेके चलत बा, मर जा तब। ए, ए, कहाँ दीदी बहनी भाई बाटिन, बहुत एकता जमाए हऊ। उ मम्मी, उ दीदी कपड़ा धोवत रही, वह आए रहे, हमके द धोई दे हमऊ। मतलब हम बहुत खराब हई है? नाहीं के कहे से दीदी ना, हम का कहे दीदी? उ नजर झरावे के बात होत रही अम्मा। नजर झरावे के हम कुल सुने है, भर भर खावा जाए, मतलब बुढ़िया ना खाना देता, हाँ? आधा पेट तो देत हूँ माई। ई कौन बात हौ? ई कौन बात हौ? ये दुल्हनिया। नाहीं, मतलब कहते कि आधे पेट मिलत रहा, वही अब हमें याद आवत उनका। याद आवता? हट के चली जाओ, मनई की नहीं। हे सुना, तू बहुत मलकियाना जमकाए हौ, बड़ी हौ तो बड़ी के नहीं रहू, समझू? हे अम्मा, वही जौन छनिया में ढोड़िए का खोसे रहू ना, कुकुरिये लग पिछवरवा खात रहे, उहे हम बतलात रहे और अम्मा कुछ नाहीं कहत रहे। दोनों जनी जमाए हैं नु, बेटवे चला गए हैं, कमइही महला बन जाए, और तू सभी एक में जमी है हुआ। चल हमने बनवा जाए, खावा जाए, का हम खाना ना देत हई? कमाए के पठई का पायल खरीद देबू? बिना बात के बातें बोली ही, बिना बात के बात बोली ही, नहीं पायल और साड़ी देखाता, पायल और साड़ी देखाता। चुपई रहू, आज से दोनों जनी के एक दरे देखब ना, तो एको जनी के रहाई न दे। जैसे मने हम रहत रहू, वैसे ही रहाई के बा। ई नाई बाटे है, वो सब चला गए, तू सब मनमानी होई जाबू। अरे बाप रे बाप, मार ढावत बे बुढ़िया, सारा खेत बारी सब कुछ, गल्ला पानी सब बेचवाई डावत बा, वहीं से बेच के अपने बैंक में पूरा बैलेंस कइ देत बा। बेटवा के दरदी का जाने, रात रहन कम से कम एक आखर गोहराई देत रहे, बेटवा रात के एक बीरा सुरती लेता बा। ई बुढ़िया त कुछ खाए पिए बरे सब मना कइ देत बा। अरे राम हो, हमका त लागत मर जाबी, उन्हन का देखहू का ना पाऊ। हे भगवान, कब तक ई रहे डैनिया? का डैनिया डैनिया करत हया? का डैनिया डैनिया करत हया? माई है, माई हमरे नाय माया बा, तू ढेर माया गर्भ है, बाप हया। जितना तोरे माया बा, हमका पता है, तू का जनबू, तू त हमेशा रुपया देखे या रुपया। हम रुपया लेके जराब, केथा बिना उ कुल बनत? बेटवा बिटिया बिना बनत ना। हाँ, त वही मर जाए जीव तो अब खाए घी, अरे तू दुष्टी नहीं, हाँ। अब उन्हन परदेस हाँ करे, हम मरे के बाद का करब हुआँ जाए के, उ दू तल्ला पे रहबै। बनवाए दे तो दुई तल्ला में टहरी ले, बिटिया बेटवा टहरी, पतोह टहरी, पोती पोता टहरी। हाँ। तू ना रहबा, हम ना रहब त और तो रहवार बाटे। सारी जिंदगी गरियाई, सारी जिंदगी नाती नतकुर जवन होई, वो न गरियाई। कहीं हमार आदि इतनी कंजूसी रही कि हमरे महतारी बाप का खाए पिए ना देता रही, न संगे कहूँ आवे जाए दे, न कभू कुछ मंगावे दे। इतनी डाइन महतारी केहू के आजी रहोबे न करी। अच्छा। ए, सुन, हम आज के बाद खाना पीना ना खाओ, हमरे भूख ना लागत यार। अरे राम हो राम, तोहरे भूख ना लागत? तब तू का चाहत हया? हम कुछ ना चाहत हई, हमार भूख पियास सब हेराई गई। जब हमार दू दू ठी लाल चला गए तो हम का करब हियाँ जी के ससुर के रह के, जब उन्हन हइया ना यहाँ लगे। बुढ़ौती अवस्था में तै भेज दे वनन का हुआ। जवन हम कुल अपने बैंकिया में डारत है, लेके जरब थोड़ा, ये बेटवा बिटिया पोती पोता बिना ये कुल बनवत बिगाड़त है। बुढ़ऊ तोहरे के नहीं, हमहू खब्बू रही हो तो कुछ न बनत, कुछ न बिगड़त। तोहू हलाक भरा था, हमहू पोती पोता वैसे जिंदगी भर बागी बगीचा में टहरते न उघारे। हे भगवान, तू एतनी कंजूस यहाँ ना, एतनी कंजूस यहाँ ना कि हमार माई जीते ऐसे परी रह जाए, ओकरे पहले हमहिन मर जाब। ई भगवती के लूटू रातों दिन हमें कंजूस कंजूस कहत है, का हम लेके जरब का? अरे! मरा, मरा। अरे मोरी माई, बुढ़िया त मारे कमर बड़े रे भाई, चटक गए रे बाबू। अरे मोरी मावा, अरे माई, तोर पतोह तरी लागिस वाला पतोह के आवत बा। तोरा जितबे ना मर जाब रे। अरे बाबूजी, का भा? अरे मोरी मावा, हमार जियरा त निकाल के। का भा, का भा? अरे मोरी मावा, इटवा का हुरवा पेल देत करिया, चटक गए रे। अरे बाबू, तू ना उठावा, उठावा पहले। बुढ़िया चाहत बाटे। उठा बाबू। मर जा, अकेला ही रही। अरे मोरे बापा, उठ ना पाओ दुल्हनिया। उठा, उठा। अरे मोरे माई। उठा, उठा, कैसे? अरे बाबू। ए दुल्हन, का होई अब? अब तो रानो पड़ोसी केहू ना आई, ब्याह कैसे बुलाए जाए केहू के? अरे बाबू, उठा, उठा, मोरे उठा। मावा जियरा निकल जाए, कहाँ गए? तू का बुढ़िया कबई तक जोगाए रहा? तोहई तो मूड़े चढ़ाए बाटे, हमारा सब निर्गत करवावा बाप रे, हम थक गए। उठा, सोचा तो मर जाए, जल्दी दे जरा का ना। जल्दी, जल्दी उठावा। उठा, उठा। अरे बाबू, हिम्मत करा, हिम्मत करा। अरे बाबू, हिम्मत करा। अरे मोरी माँ। बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। बैठ जा, बाबू, बैठ। अरे मोरी मावा, जियरा निकरे चाहत बरो ना। अरे बाबू, हिम्मत करा, हिम्मत करा। अरे मोरी माई, ले चलो हमका कहूँ हॉस्पिटल, हॉस्पिटल में डाल दे रे। अरे धीरे धीरे चलो। बेटा, पठाई दिया, बूढ़ा एकदम मोटान है ना, अपना तो रेता था, हमारे सब रेता था। अरे मोरी माई, हिम्मत अरे, कर। लागत लेटा। निकल जाए, तुरंत अस्पताल में कहाँ आराम से, आराम से, आराम से, आराम, दुल्हन, आराम से आओ। हाँ, हाँ, रुका, हम अम्मा के बुलाई के लिए आवत है। इरा बाबूजी, अम्मा के लिए आवत है बुलाई के। हे अम्मा, जल्दी चल, बाबूजी का होई गे बा? का भा बा? का भा, गिर गेन का? गिर गेन, मार के आओ, ढकेल दो, हाँ। गिर गेन। का बोलत है रे? हम ढकेल के आए। नात के ढकेले से? का भवा? अरे तू तो पेलू। अरे राम हो राम। अरे राम, हमका अस्पताल ना चला, हमार जियरा निकल जाए। अरे। सोचा बाबू के बारे में, ले चल अस्पताल। अब कुछ हो जाए तो कत्तो न रह जाबू तू। पैसा धरे हऊ, लेके जाब अस्पताल। ए अम्मा, खेतवा गिरवी धइ, गेहुआ चाउरा पकड़ के बेच नहीं आवा। अच्छा चुप मार। बहुत बड़ बड़ बोलत हऊ, रोकड़ा गाड़े हऊ। ए देखस कैसे बतिया लेत है। अगर कुछ भी होइगे ना बाबूजी के, तब तोही फंसबू। कुछ ना होए, दौड़ के तेल लेके आओ। अरे जाते पहले इनके अस्पताल का जरूरत बा, तेल का नाहीं बाटे। तेल लेके आओ, बताई। जो, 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 जल्दी जो, जल्दी जो, जल्दी जा, जल्दी जो तेल लेके आ, देखी। जल्दी लेके आओ, तेल लगा दे, आराम हो जाए। हाँ, ला, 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 तेल। ला। ला बाबूजी की लगाओ जल्दी से। ये है दीदी, ससिया कैसे लेथन बाबूजी? बूढ़ा ना पैसा बचावत है। इनके कंजूसी में आग लागत अट्टे। बाबू सांस बंद हो गया है। अरे सहियो में दीदी। अम्मा, बाबू सांस बंद हो गया। अरे चुप मार रे, का बोला था यार तुमने? बाबूजी। अरे मोरे बाबू। तोने का बोला रे? अरे राम रे राम, हमरा जात रे, इतना घबरा लगी जाए रे। ए दुल्हन, मोबाइल तो आई, फोन लगाए। दीदी, मोबाइल घरे में हम लेके आवत हई। दुल्हन, फोन लगावा। अरे भैया, चल दवाई, दवाई दे रे। अरे अम्मा, बाबू नहीं है। The next day. बतावा, अबहीं रात में 9 बजे हमसे बतियाए ना। का मर गयन बाबू? अम्मा तो लागत ना। हाँ। इतना तेज ठंडी पड़त, इतना तेज ठंडी पड़त, वही में टेहक गया है। हमहू लगा ठंडिया मार गयन बाबू, शीत लग के मर गयन वही में। हाँ, ये बतिये बच्चा, अब देखी जवन होए समझ जाए, आओ। करे माई रे। कहा लाल? अब तो रोए रोआई नहीं आवत बा। का करी? अच्छा, ई बताओ, का भा रहा? अरे बेटवा, कुछ नाहीं भा रहा, कता पनिया ले बैठा रहन, हमसे बहस करत रहन, हम ऐसे रच के कई देहे। पता न उनके का होई गे। घाव लगे का अंदर? पता न बेटवा। तो दवाई ना करावे तोके? तेल ओल लगाए, हम तो कही आराम होइ जाए। बुढ़वा तनिको टाइम ना आइले है, तनिकी भर में टेढ़ होई गे, का करी? दवाइये कराए देती अस्पताल ले जाए के, का करे तेल लगावे लगी? रोकड़ा दे रहा मैं कमाई के। चल अच्छा माई, कुल बात छोड़ के बात कही। हाँ। माई बाप के रह गया तो भाई करे। अरे बेटवा भाई मरे ले आए रहन, तेरही करबा। तेरही होए। 60-65 कम रहन, तेरही होए। तेरही माई करब माई, 2-3 हजार महीने की व्यवस्था करब। अरे बेटवा, यही भाखे हया, ना होए तेरही। काहे ना होए? केथा कमी बा हमरे? ए माई, रोव जिन, चल अंट घंट बान्ही, उनकर तेरही सूत करी। सही कहत माई छोटका, कम से कम अंट घंट बान्ह के 5000 आदमी की व्यवस्था करब, बढ़िया खूब तेरही करब, खूब खियाइब 4-10 गाँव। बेटवा, तोहार बाप मर गए, बिलाई गए खुदई, का जाथा तेरही करे, 10-5 आदमी अपन दुआरे हाथ धोवाई दे, काम खतम करा। हर जगह ते कंजूसई, हर जगह कंजूसई। बाप बेराम बा तो ओके तेल लगावत रही। हैं? बताओ, ओके अस्पताल ले जाए के रहा, तेल लगावे के रहा बाबू का, हैं? अब तेरही समय आइ गया, तब कहा था कि 10-5 आदमी खियाई दे। अरे, उनकरे आत्मा को शांति मिले कि नहीं मिले? उहे बतिया तो हमहू सोचत है भैया। तो उही बिना तो कहा था 10-5 आदमी हाथ धोवाई दे। अरे, जवन खतवा में तोरे 50 लाख बा, का होए, ओवरलोड मारत मर जाबी एक दिन, हमने उन पाई, हमने को वारिस ना बनाए है, बुढ़वे वारिस रहा। नहीं, नहीं, नहीं। एको पैसा ना है मेरे खतवा में। देखा? नहीं, कुछ नहीं। देखा? तो जमीनिये चलते बेच देते रही, कही दे। कहाँ जात जाबा हमरे मरे के बाद? हम कुछ ना जानित, तेरही सुध ना होए। हम जवन हम जा देखे समझाए ना समझ बा, जा तेरही ओरही ना होए। चला, चला उठ, अच्छा। चल देखी पहले मेहरारू कैसे बा, इनकर तो देख ले हालत। अच्छा, हमें पकड़, हम उठी। चल। अरे, हमें उठा, अरे माई, चल भैया देखी। माई हमार खुरापाती है, बतावा। चला भैया। बाबू एकरे नाते गएन भाई। हे अम्मा। का? तई ना लेटरिन के चाबी दे दा, हमार पेट बहुत पिराता, मैं लेटरिन जाए के बा। लेटरिन भर जाए, तोहर बाप भाई यहीं साफ करावे। चल मारा लोटा उठा, चली जा बने में, जा हटा। बने उने में हम ना जाबे, सब मनई लौकत हन वहाँ से। हट जाबू, जवाब लगाइबू, जा फालतू उठा जा। जवाब लगावे हैं। इनकर सब तुम्हारी, हम बन्ने पाक गए, इनकर सब जरन देखत देखत। एक तो चाबी नाहीं देती न, हमें जाए के पड़ा तक खेते भेते में। अरे बाप रे बाप, इतना जाड़ा पड़ा था, एक तो वही में हमें लेटरिन भेजे हैं। ए मलकिन। जाई हम कोई नाई दे। एक लोटा पानी दे तो। ए मलकिन, ये कन माई एक लोटा पानी लिया। हरदम मलकिनिया, मलकिनिया करबा। ओका हरदम हेरत रही, हरदम पीछे पीछे लाग रही। अरे माई, कुछ काम बा, तनिक बुलाओ ओके, कुछ काम बा। ये देख, आधार कार्ड और ओकर ले, दे, बुलाओ। न, न बुलाई। एको दार हम पूछत हा। तो कहाँ गई? तोहे तो पूछत है यार, हम तोरे तो मानी थे, बताओ ओकर का मानी था? बता, बुला, बुलाओ तनिक बुलाओ। गई बाहरे, चुपई रहा। कहाँ बाहरे गई बे? गई लोटा लेके बाहरे, बने और। लैट्रिनिया के धबी दे हो। पगलान हो तू ही। लैट्रिनिया के थबी न हो। भर जा तोहर धरे आ कमाई के, साफ करावे मीने। आ! बचाओ, बचाओ, हमें बचाओ, बचाओ, काट लिस, बचाओ। आ! आ! बचाओ, ए पापा, उनको आवा जल्दी। अरे आए, कहाँ है तो? हे, यहाँ बाटी, जल्दी आवा। अरे मोरे माई, ये का करे आ रे रे? खेते आ रे, सांप काट ले सबे पैर में। अरे मोरे माई रे माई, इतना खून निकरत रे। उठ रे, उठ रे, जल्दी उठ रे। अरे, अरे, अरे मोरी माई रे माई। अरे मोरी माई, आराम से चल, बचा के चल, बचा के चल, बचा के चल। ए, आई गऊ, इम कुल माई करावत हमार। मारी ना है हमरे मेहरारू के। अरे, ई बताओ, किरवा कैसन रहा? अरे, एकदम करिया रहा, कोबरा रहा। अरे। ओकरे कनी कैसन इतना बड़ा फन निकरा रहा। अरे, मोरी माई रे माई। हाँ। अरे बाप रे, बचा के चल, बचा के चल, बचा के चल। अरे, बचा के चल, बचा के चल। अरे, अरे बाप रे बाप, अरे मोरी माई रे माई, अरे बाप रे बाप, अरे मोरी माई रे माई, मेहरारू गई लागत हमार। माई रे, माई, भैया, भौजी। अरे का भा, का भा? अरे जल्दी आ, देखा जाई अगर हालतिया। अरे बाप रे। का होई गे रे? कुल तोर किया, तोर कुल किया, कीड़ा काट ले। का भा रे? तोरे नाते हमार भैया मर गई। कीरा काट लेस बने मैया गे रही, कीरा काट लेस रे। अरे मोरे बप्पा रे। तोरे नाते बुढ़ा बाबू मर गए, तोरे कंजूसी के नाते, तोरे कंजूसी के नाते भैया मर गए, हम लोग जहर तक मार दे। मार दे, हम लोग मार दे, हमने ना रही ज्यादा ही दुनिया में, तोर कंजूसी मारी मेहरारू ले लेस, लेटरिन के चाबी दे होती, का करे बने में गए होत। हम आउ लिया जहर मर जाई। हम आउ दे जहर मर जाई। अरे हम ना जानत रहे रे कि ऐसन होइ जाए। अरे दुल्हनिया हमार साथ दे दे। बाबू के तेरा ही तय ना करी, बताओ। इतना कंजूस है बुढ़िया पे। अरे रोत जाता ही रही रे, हम ना जानत रहे आज ऐसन होइ जाए। कैसे बुढ़िया के अरे मोरे बप्पा रे, अरे मोरे बप्पा, आज से हम कंजूसई केहू पास न करब। पूरा घर दुआर सब कुछ खुला रहे, तोहरे जैसे मन का वैसे खा नहा आराम से रहा। हरे राम रे राम, हम ना जानत रहे कि हम आज जात बाटे है। हरे राम हो राम, अब का करी हम रे? अब का होए? अब तो हम बिलाई गए। पीछे पछतात होत का, जब चिड़िया चुग गई खेत, जब मर गई, अब का करबी अब? हमार कंजूसई हमें खाई गए। अरे राम हो।